बोलिए कृष्ण मुरलिया वाले की। भैया, आधी रात को उठी राधिका जी, भागी जा रही थी। उनकी सहेली मिली, पूछी, "आधी रात को राधा कहाँ भागी जा रही हो?" राधा ने कहा अपने सहेली से, "तुम्हें कुछ सुनाई नहीं देता?" सहेली ने कहा, "हमें तो कुछ नहीं सुनाई देता।" राधा बताने लगी कि जिया जरि जाला ए सखिया, अरे परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला रे सखी। हे परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला रे सखिया। परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला ए सखिया। जिया जरि जाला ए सखिया, जिया जरि जाला ए सखिया। परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला ए सखिया। आधी आधी रतिया के बंसिया बजावेला, आधी आधी रतिया के बंसिया बजावेला, श्याम बेदर्दी का बहुत सतावेला। वही बंसिया के, वही बंसिया के धुन मन चाला, जिया जरि जाला ए सखिया। वही बंसिया के धुन मन चाला, जिया जरि जाला ए सखिया। जिया जरि जाला ए सखिया, जिया जरि जाला ए सखिया। परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला ए सखिया। परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला ए सखिया। जय हो। कबो खाए दहवा यो कबहू मखनवा, कबो खाए दहवा यो कबहू मखनवा, हे कबहू मखनवा हो कबहू मखनवा। एक आदत और रहा भैया, ये घमंजा करन बात जा रहे। दही दूधवा के एकही मिलाला, जिया जरि जाला ए सखी। दही दूधवा के एकही मिलाला, जिया जरि जाला ए सखिया। जिया जरि जाला ए सखिया, जिया जरि जाला ए सखिया। परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला ए सखिया। परली मुरलिया के पाला, जिया जरि जाला ए सखिया। और भैया, डेली डेली गोपिका ओरहन लेके जसोदा जी के पास जाया करती थी। कन्हैया जी तंग हो गए। एक दिन ऐसा समय आया कि राधिका कन्हैया जी को तंग करने लगी। मोहन मुरली वाले ओरहन लेके अपने माँ के पास पहुंच गए, माँ जसोदा जी के पास। कहा, "माँ, डेली डेली मेरी ओरहन सुनते रही, आज तू मेरा ओरहन सुन लो खुद।" जसोदा जी ने कहने लगी कि आप क्या ओरहन लेकर आए हो? कहनी, "वो जो राधा है ना, मुझे बहुत तंग करती है।" जसोदा जी कहने लगी, "डेली डेली तुम सताते थे, आज तुमको कौन सताने लगा?" तो माँ जसोदा जी से श्याम मुरली मनोहर बताते हैं कि मुझे कौन सता रहा है, कौन सता रहा है भैया, बता रहे हैं मुरली मनोहर राधा माँ, जसोदा माँ से। देखा होगा कभी मथुरा गोकुला का अगर तस्वीर लगा होगा घर में, तो गोपिकाएं वहां का मेटकी पे मेटकी जोड़कर चलती थी। वही इशारा देने लगे माँ जसोदा को, कहते हैं कि मेटकी पे मेटकी, मेटकी पे मेटकी, मेटकी धर मटकी, चली है कमर मटका के। अरे काला काला लट लटका के, लटकन लट लटका के। मेटकी पे मेटकी, मेटकी धर मटकी, चली है कमर मटका के। काला काला लट लटका के, लटकन लट लटका के। आगे गोपिका और राधिका जी जा रही थी, पीछे श्याम और जसोदा। जैसे जसोदा का नजर उधर गया, तैसे राधिका उठा के एक ढेला जड़ दिया श्याम को। और जब जसोदा जी को इशारा करना चाहे तो राधिका एक सहेली के दुपट्टा के आड़ में हो गई। फिर बताते हैं श्याम जी, राधिका गोरी थी, गोरी गोरी गोरिया। श्याम माँ जसोदा जी से कह रहे हैं, गोरी गोरी गोरिया, ताके मोरी ओरिया, गोरी गोरी गोरिया, ताके मोरी ओरी, ओढ़नी का पटऊ हटा के, काला काला लट, ए लटकन लट लटका के, काला काला लट लटका के, लटकन लट लटका के, काला काला लट लटका के। लेकिन भैया, एक शायरी अपने बसाड़ू भैया के लिए, ये मोहन मुरलिया वाले का, ये भी दीवाना, हम भी दीवाना। पलक बोला जमीन से, आसमान को घमंड हो गया था धरती से, कि पलक बोला जमीन से कि मेरे ऊपर चांदी और तारा का उजाला है। तो जमीन दिया जवाब, मैं भी तुमसे कम नहीं, क्योंकि मुझ पे पैदा मेरा मुरलिया। पलक ने कहा जमीन से, देखो मेरा चीर कर सीना है। कहा, ये जो तारे और चांद निकले हैं ना, सीना चीर के निकले हैं। धरती ने कहा, इस मामले भी तुमसे कम नहीं हूं। पलक ने कहा, देखो चीर कर मेरा सीना है। धरती ने दिया जवाब, इस मामले में भी तुमसे कम नहीं, क्योंकि मुझ पे मथुरा और मक्का। और रावण को घमंड हुआ था, तब राम से क्या कहा था कि तोहरे समुद्र के पनिया खारा, अरे मीठी हमरी सरजू लहरी, और तोहरी बहिन संवरी, हमरी बहिन सुघरी। रावण कह रहा राम से, और तोहरे ईंटा पाथर कई अयोध्या, हमरे सोन नगरी। ओ हमरे सोन नगरी, हो हमरे सोन नगरी, तोहरे ईंटा पाथर कई अयोध्या, हमरे सोन नगरी। लेकिन भैया, राम जी तो इस बात पे कुछ नहीं बोले, लेकिन लक्ष्मण जी बख्शने वाले नहीं थे, काफी गुस्सेड़ू थे वो। लक्ष्मण जी ने कहा, हे रावण, सब कुछ कहना था, यह कहते तेरे शर्म नहीं आया? रावण कहने लगा, क्यों? कहिन, मूरख, समुद्र के पनिया खारा, कहिन, ओमहा नहाए ना केउ तरा है और ना केउ जात है नहाए, ओमहा नहाए लिए मरे लगे। अरे समुद्र के पनिया खारा, मीठी हमरी सरजू लहरी, और तोहरी बहिन नकटी। लक्ष्मण जी ने कहा, हम ही नाक काटे, हम ही से बखान कर रहा है। अरे तोहरी बहिन नकटी, हमरी बहिन सुघरी, और जल गई ईंटा पाथर, अरे रहि गई ईंटा पाथर कई अयोध्या, जल गई सोन नगरी, रहि गई ईंटा पाथर। ओ जल गए सोन नगरी, हो जल गए सोन नगरी, रहि गई ईंटा पाथर कई अयोध्या, जल गए सोन नगरी, रहि गई ईंटा पाथर कई अयोध्या, जल गए सोन नगरी। हेलो, हमारे भसाड़ू भैया फिर एक चीज इशारा किए, बोलिए मोहन मुरलिया वाले की। सुदामा जी जब गरीबी से दर बदर भटक रहे थे और मांग मांग कर लाते थे, मांग मांग कर खाते थे, तन पे कपड़ा नहीं था पहनने के लिए, लेकिन उनकी नारी सुशीला बार बार सुदामा को चेतौनी देती रही कि हे, चले जाओ अपने मित्र के पास, वो तीन लोक के मालिक हैं, सबको देते हैं, आपको भी देंगे। सुदामा जी बार बार इनकार करते रहे सुशीला से, लेकिन हर एक स्त्री के पास एक आखिरी असलहा होता है। अगर वो असलहा कोई भी स्त्री अपने पति के साथ जब प्रयोग करती है तो पति वहीं हार जाता है। वही असलहा सुशीला जी सुदामा जी के साथ कर दिया। सुदामा जी मजबूर हो गए जाने के लिए। फिर भी कहते क्या है कि दुख मा बीत जाए चाहे सगरो मोर उमरिया। सुदामा जी सुशीला से कहते हैं कि हम दुखी हैं और अपना दुख जाके अपने मोहन को दे दे तो कैसी मित्रता, अकेला ही न झेले। अरे दुख मा बीत जाए चाहे सगरो मोर उमरिया, दुअरिया हम ना हरि के रे। हम ना हरि के रे जाब, हम ना हरि के रे जाब, दुख मा बीत जाए चाहे सगरो मोर उमरिया, दुअरिया हम ना हरि के रे जाब। हे मांग मांग के हम लइबे, रानी तुहई खवइबे। मांग मांग के हम लइबे, यो रानी तुहई खवइबे। जैसे दुख सुख मा बीती, हम वैसे दिना बितइबे। लेकिन जहिया मरि हम जाबे, ओ जहिया मरि हम जाबे, देखे आई नगरिया, दुअरिया हम ना हरि के रे जाब। जहिया मरि हम जाबे, देखे आई नगरिया, दुअरिया हम ना हरि के रे जाब। लेकिन सुशीला जी के बातों पे मजबूर हो गए सुदामा जी, जाने के लिए प्रयास कर रहे हैं, लेकिन कहने लगे सुशीला जी से, पहले एक बात सुन लो कि मैं दलिद्र कहाँ से बना था, किस कारण से बना था, गलती किसका था? गलती मेरे श्याम सुंदर का नहीं था, गलती मैंने किया था। कहीं कहीं गाते हैं गायक कलाकार लोग कि सो रही थी मैं तो खोल के केवार। कहो। लेकिन ये बात सुदामा जी बताते हैं सुशीला से किस तरीके से कि अपना राजा मोहे कई गे भिखार, अपना राजा मोहे कई गे भिखार, बेउहारी हो दगा दई के चला गए, बेउहारी हो दगा दई के। कहो। बेउहारी दगा दई के चला गए, बेउहारी दगा दई के। कहो। अच्छा, ये बता रहे हैं सुशीला जी से कि किस कारण से मैं दलिद्र बना था। तोड़ै का लकड़ी गुरु जंगल पठाइन जब, तोड़ै का लकड़ी गुरु जंगल पठाइन जब, थोड़ा सा चना दई के हमके भेजाइन जब। जब, थोड़ा सा चना दई के हमके भेजाइन जब। वहाँ धोखा मैंने दिया था श्याम को। मैं खायन रहि गे मदन मुरार, हम खायन रहि गे मदन मुरार, बेउहारी रे दगा दई के चला गए, बेउहारी रे दगा। लेकिन इतने सब बातों पे जब सुदामा जी तैयारी बना दिए श्याम के पास जाने के लिए, तो सुशीला जी से कहा, जा तो रहे हैं, परम मित्र हैं, कुछ लेकर तो जाना चाहिए, और हमारे घर में खाने का दाना नहीं, क्या लेकर जाएंगे उनके पास? सुशीला जी ने बहुत खुशी में कहा, मैं पड़ोसन के यहाँ से व्यवस्था करती हूँ। सुशीला जी पड़ोसन के यहाँ गई और पड़ोसन से कहती क्या है, कैसे भैया मास्टर? पड़ोसन से कहती हैं सुशीला जी कि देखो, जब ऊपर वाला रूठता है तो दुनिया रूठती है, जब वो सीधा होता है तो सब सीधा हो जाता है। जो जो पड़ोसी सुशीला जी को घर से भगा देते थे बिना कुछ दिए, जब समय वापस हुआ और सुदामा श्याम साथ देने लगे, तो पड़ोसन कहती क्या है? पड़ोसन से सुशीला जी क्या कह रही हैं कि बहिन एक बात हमरो स्वीकार कइ लियो, हो स्वीकार कइ लियो, हमें थोड़ी एक चावल उधार दई, हमें थोड़ी एक चावल उधार दई दियो। पड़ोसन पूछने लगी कि बहन, थोड़ा सा चावल क्या करोगी? वो बता रही हैं, हमरे पति तो भगवान घरे जइहैं, हमरे पति तो भगवान घरे जइहैं, कई के दर्शनवा लौटी जब, हम दियबै तुहका लौटार दई दियो, हमें थोड़ी एक चावल उधार दई दियो, हमें थोड़ी एक चावल उधार दई दियो। अब समय की बात रही, जो डेली भगाती थी, वो कहती क्या है सुशीला जी से? खुली बा केवरिया यौ खुली है तिजोरिया। आज सब कुछ खुला है। खुली बा केवरिया यौ खुली बा तिजोरिया, का टोकिहैं तुहका बाप महतरिया। जाओ अपने हाथे निकार लइ लियो, हमें थोड़ी एक चावल उधार दई। हेलो, मात्र तीन मुठा चावल सुशीला जी डरते डरते निकाला और उसी का पुटकी बनाया, सुदामा जी को पकड़ा दिया। सुदामा जी बड़े प्यार से कखौरी के नीचे दबाइन और द्वारिका चल दिए। कब? खड़ी दोपहरिया में। भैया, कैसे चलते हैं कि द्वारिका चले सुदामा, अरे द्वारिका चले सुदामा, खड़ी खड़ी दुपहरिया मा, भरे हैं नीर नजरिया मा श्याम। द्वारिका चले सुदामा, खड़ी खड़ी दुपहरिया मा, भरे हैं नीर नजरिया मा श्याम। देखिए, दुख के मारा सुदामा है। दोपहरिया में धूप में सुदामा जा रहे हैं, लेकिन आंसू श्याम की आंखों में भरा था। सीधा सीधा गा रहे हैं, द्वारिका चले सुदामा, खड़ी खड़ी दुपहरिया मा, भरे हैं आंसू नजरिया मा श्याम। द्वारिका चले सुदामा। एक तौ तपत रहै दुपहरिया, हो एक तौ तपत रहै दुपहरिया, दूजे बगल में फंसी गठरिया, एक तौ तपत रहै दुपहरिया। तीजे मिलिहैं कि नाही, हो तीसरे मिलिहैं कि नाही भगवान अपने बखरिया मा, खड़ी खड़ी दुपहरिया मा राम। तीजे मिलिहैं कि नाही। हो निकरे धूप मा मुँह भई काला, हो निकरे धूप मा मुँह भई काला, उनके पैर मा पड़ गे छाला, उनके। मुरली बजावत होइहैं, मुरली बजावत होइहैं गोपिन के रे संघरिया मा, मिलिहैं कि ना। माता रानी भसाड़ू को भाई खूब आगे मुरली मनोहर बढ़ाए, मुरली मनोहर बंसी वाले बढ़ाए भैया बस। अब इसके आगे एक कट पीस के बाद भैया देखो, हमरे भसाड़ू भैया आशिकी आशिकी चिल्लात हैं। अरे आशिकी संजोग ना पुकार चाही, अरे आशिकी संजोग ना, अरे पुकार चाही, अरे हमें मोहन सांवरिया के प्यार चाही, हमें मोहन सांवरिया के प्यार चाही, ए प्यार चाही हो दीदार चाही, हमें मोहन सांवरिया के प्यार चाही, हमके मोहन सांवरिया के प्यार चाही। लेकिन चलते चलते, अभी बैठो भसाड़ू भाई, जाना नहीं है। चलते चलते एक कट पीस, कैसे भैया, जो हमारे मंच पे दूर दराज से आए रामबरन फूफा जी हमारे हैं, बैठे हैं, लेकिन ये सीता जी और लक्ष्मण के जैसे झगड़ा बाझा रहा, वैसे हमारे इनके बाझा है। लक्ष्मण जी के तीन रिश्ता मा सीता जी आवत रही और तीन रिश्ता मा ये हमरे आवत है। भैया, तर्ज है, दिवाकर दादा गाए हैं कि हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली। लेकिन भैया, लक्ष्मण जी के तीन रिश्ता में सीता जी कौन कौन आती थी? कि पहिले नातिन फिर बहिनिया अब भौजाई होई गए। ये पहिले नातिन फिर बहिनिया अब भौजाई, ये अब भौजाई होई गए ना, हो अब भौजाई होई गए। हो रिश्ता, हो रिश्ता जब से लागल ददई सफा रजाई। तो सीता और लक्ष्मण के बात रहा, लेकिन हमारे फूफा का कांटा कहाँ से बाझा कि पहले फूफा और इनके बड़े भाई जो लम्बरदार जी हैं, उनके मझले लड़का पर हमारे भाई की लड़की का शादी हुआ, तब ये बने समधी। और उसके बाद लम्बरदार जी मेरे भी गुरु हैं और इनके भी गुरु हैं। अब ये गुरु भाई भी हैं। हे पहिले फूफा, हो पहिले फूफा बदियम समधी अब गुर भाई होइगे। हो पहिले फूफा बदियम समधी अब गुर भाई। हो अब गुर भाई होइगे ना, हो अब गुर भाई होइगे ना। रिश्ता नौका लागल, हो रिश्ता नौका लागल, तब से सगम सगाई होइगे। हो रिश्ता नौका लागल, तब से सगम सगाई होइगे ना। माँ शेरों वाली की, बोल मोहन मुरलिया वाले की। अब भैया दूर दराज से आए हमारे फूफा जी। चोखा, हम सबका पसंदीदा चैनल चोखा। प्लीज सब्सक्राइब करें और शेयर करें और हाँ, बेल आइकन को ज़रूर दबाएं। हम सबका पसंदीदा चैनल चोखा।